कुल अब देखा डॉक्टर, बहुत जोर ठंडी लाग गया है। सुई लगाओ पहिले, इनका ठंडी कम होए। अबहीं त हम ली नहीं का थी भैंसू गोरू वाला सब सामान। अब ऐसे आ रहे हैं, कैसा देखे चली बात। जल्दी उलार सारे। उलारा जल्दी। ए, ए, मुड़ी, मुड़ी। हाँ, हाँ, हाँ। मुड़ी, मुड़ी। का बे, केतना देर हगत हा? घूर लगा देबा यहाँ का? आओ जल्दी, जाड़ा लागत है। का अरे देख के दौड़ा तनी के। देखिन के दौड़त ही, चला। का बे? हाँ। लेकिन एक बात यह ठंडी में। का? कहत ही ना, इतना जड़ात रहन है, मन कहत रहन, हगबे न करी, 4-6 महीने ही जमा कइके रखी, इकट्ठा निकालित गर्मी में। अच्छा, स्टोर कइके रखवइया है। और का, जड़ात बहुत तगड़ा है ना। अरे यार, लेकिन प्रधान अगर ना संडसवा बनवा देतन, मजा आ जाता है। मजा नहीं, हम तो वही रजाई ले घुसुर जाई। अच्छा। और का? एक बात यार, तोसे कहवइया रहे। का? आज सुबह मूतत रहे साला, नहीं क्या धुआं फेंकत रहन है। साले धुआं ना रहन, भाप निकला था ठंडी में। अच्छा, भाप निकलत, हम तो सोचे धुआं फेंकत है। धुआं ना रहन, जैसे नलका चलावत है, पानी गिरत, भाप निकलत है, वैसे भाप निकलत रहन। अच्छा। चला, बहुत तगड़ा जड़ाता, ताप, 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 ताप। हाँ यार, चला जल्दी। अरे मोरी बाई रे। ताप ले बेटा, ताप ले, ताप ले। जल्दी ताप ले। दुलहिन। का अम्मा? ये करबू, दिन तब करबू? का करी अम्मा, आज हमार ठंडिये ना छोड़त है, इतना जड़ात है। बर्तन चूल्हा माज लेबू, धोए लेबू, कि बस ये दिन तब तक तापबू? बर्तन चूल्हा कई लेब बहिन, कारत के एकदम शरीर गरमाए जा, सबेरे से लाग रहे, देखत ये हाथ गोड़ एकदम सुन्न भा बाटा, इतनी ठंडी देखत ये, आज हमका जनाता है घमो ना निसरे। अरे तो ओकर मान धोए ले, घमो ना निकरे, आज बादरी बाटे। अरे देरी बैठे ना रहा देबू, तू तोहरे ना रहा, आइस रहता है। अब दिन भर जड़ात रहे, तब दिन भर से बर्तन पड़ल रहे, गंधात रहे, कुकुर बिलार चाटत रही है। नाही, काहे कुकुर बिलार चाटी है, सब अंदर बाटे, चलते ही माजी धोई थी। चलो ठीक है, फिर जा धोई लो। एक बात बोली? बोला, बोला। तोहरे के हीटर ना आया है? अरे यार, कनेक्शन वैसन कई चला गए, सारे मीटरवे नहीं लगाए। साले मीटर नहीं, हीटर तत्ता तापे वाला है। अरे यार, वो तो हमरे खिया ना आया है यार। का भैया? कहाँ से लौटा है भैया? इनका बतावा यार, कहाँ से लौटा है? अरे यार, हम सब बहरे गए रहे यार। लेडीज ना वही अस्त्र बोलती है, कहते झाड़े फिरे गए रहे। अरे उहे मारा जिन यार, जड़ात है। कहाँ तू टहरत है? टहरत ना है, कहरत है। साले कहाँ घूमत है? तू सब झाड़े फिरे गए रहे, हम कोल्ला करे गए रहे। अच्छा, चला ठीक है फिर। भाई वा, माचिस लीन हा का? हाँ, हाँ, निकाला तू, बीड़ी निकाला, हम तुझे पी लिया, जड़ा तो है बहुत तगड़ा। बीड़ी ना पिए के है यार। हाँ। तपता बारे के है। तो हमें का आवा सामने बारा ता, चला ताप ली। चला ताप लिया, बहुत जड़ाता नहीं तो हम चला। मर गया। जाई अम्मी बर्तनों माज ले। अबे तोहका फिर से कहे के परे बर्तनों माजे के? जात ही। हमरे मुड़वा धइ दे, गोड़वा का करे धरत हा? पगलाई गया है? का भा, मुड़वा तो कहूँ धरे का? का जानी कहाँ से आया है दुनिया गंदगी लेके, बहावत जा पीछे का डब्बा डब्बी। पीछे का डब्बा बताई। ये मेरे खोपड़िया पे चढ़ावत हमार मघऊ पाला घेरे बा। ओहो, जड़ात है भौजी बहुत तेज। कहाँ रहे कौने बिली में सब जने? अरे हम सब बहरे से लौटा ही। कहाँ बहरे से? बताओ बेन का कहाँ बहरे का? तो कहता कहे बहरे ना कहो, झाड़े फिरे गए रहे का, विदेश चली गए वो। ये सब हाँ, हाँ, उहे जौन कहत है। हाँ। ये सब सबे गंधाते है तू सब। ये सब झाड़े फिरे गए रहे ना, हम कोल्ला करे गए। देखत ये अम्मा इनका सबका। तो का सबका का तो तापे उपे एक जगह ना रहन का, जौन हियाँ चला आए हमरे। भौजी बहुत तगड़ा जड़ाता, जौन आगे घर पर है, चला आए। भौजी और धरे पर। कहाँ? और ना, और लकड़ ऊपर ही मने ना ने, अब ये ताप ले, सेक ले, हाथ भागा हियाँ से। आज मंगल ना दिखाता। का करबे उनका, अम्मी? बताए देता हूँ कहाँ कहाँ है? का करबे उनका? कुछ ना, ये हाल चाल पूछे तो और का, उनका लिया थोड़ी जाते का तो। अबे मन के दवाई हम करे, हम कतौ न जाए देबे। ना तोहरे काम है, ना उनके काम है। तो का सकइया घूमा, इतना और ठंडी काम देखा, हम सब एक काम कइ चला आए, बस सोते हुई हैं। सोते हुई हैं, हाँ, चाहे सोवत हो, चाहे कुछ भी करत हो, घरे में हो, लेकिन तोका सबका उनसे जरूरत ना मिले का। अबे जानता है, इतना तेज उनके ठंडी लाग रही, बीमार पड़ा है ना, अब वो कतौ जाइए ना घरे से बहरे। अरे का हम लिया जात रहे, खुद कहत रहे चला भंडारा खाए, तब तो रात में जात रहे भंडारा खाए। नहीं, तू सब अच्छा ताप ओप ले, हाँ? हाँ, एक दाम बुलाए हो तो काम रहा रच के चला जाए तुरंत ही। नहीं बुलाओ, बुलाओ ना, चल दे हियाँ से, अब हाथ हो सेक ले हो आता। अरे यार, इनसे का कहता बुलाओ, तोहरे मुँह ना तुहिन बुलाई दा। अम्मा इनका सबका उठाओ करे डंडा तो का। हाँ, डंडा उठाओ, पड़ता करे, सीधे चला जाता। अरे एक दाईं मिलवा दे, चला जा तुरंत। भाई, इतनी दवाई कराई तो का बोला दिया भाई, तू भैंसो के लिए चला जा। ना लिया ना, यही कमो है, यही बात से चला जा भाई। उठावा उहे पिढ़वा तो। अरे यार, तू ही बुलावा यार जल्दी से। मंगल। ये सब अरे, राज के काम है, तुरंते बात करी, हम तुरंते चला जाब घरे। भौजी, भौजी, और पर धैरा उठाई तो। कौनो जबरदस्ती है का? और चंदन का भा, कहीं ना यार। इनका सुनाई दे। अरे कुछ ना यार, माई माठा मारे रही, आज एक हफ्ता हो गया, उनके पियत रहे यार। चुप रहा यार, तू माठा पियता का, यहाँ बीमार है तू सब। माई मठवा पी ले होगा, जो रखे रहो। का भी है, मन घात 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 दे। अबे दवाई तो है, चल तो मन पे आवत है तो सब दूसरा जीवन के ना बा। अरे हम कहे बसिया चला जाता यार, एक हफ्ता से ज्यादा हो गया, हम कहे यार पियो का सर्जन जाई। सही है, बेकार ना हो चाहिए। दूध देती ना होइए, माठे पिए खोए। मठवा हुए मारा तो घेर जरूर बा हमरे ना। तू बासी माठा पिए तो तोरे निमोनिया हो जाए। का भौजी, निमोना बनाया? अरे बहुत जोर भूख लाग गया, लाओ तू हम तीनों जने एक खोरियो में खा ली। बहिरू, निमोना ना, निमोनिया धइले कहत ही। अच्छा। तोरे समझ में आवत है कि नहीं? अरे हम सोचे निमोना कहत। अरे जाए के आपे कनवा साफ कराए ले, थोड़ के मिट्टी के तेल डाल ले। तोहरे सबके काने में कोहरे के धुआं भर गया है, फंस गया है, उल्टा सीधा सुनत रहत है बिना मतलब के। निमोनिया हो कहा, निमोना तोहका सुनाता है। अरे भूख लाग रही, इसे सुनात ज्यादा रहन है यार। भूख लाग रहा है। चला घरे खा, काहे ये बैठा है? तो आओ, चला जाए घरे ना। हाँ, हाँ, चला यार। ए, डब्बा बटोर, तू सब बटोर डब्बा। हाँ, डब्बी, डब्बा लेके जा पहिए से। मैचवा ना खेले चले का तोका? ठीक है, मिले। कुछ ना हो, कुछ ना, चल, चल। चल, चल, चल। आज तू अगर, आज के आज अगर तू ही हिल्या ना हियाँ से, तो तोहार बताए, अम्मी इनका कतो जाए जिन। अरे जयराम ही करन कि भैया चलत ही जयराम। जयराम ही तैसो कह सकत रहन, भैया जयराम जात है। कैसे बहानवा मारत है, हाँ, देखो। जना क्यों जानते ना, ना। कानून का जरूरत है जयराम ही करे के? तो का तोरे सामान वो करें? जरूरी है? आए भैया, हमरा सामान जयराम ही ना कर अरे तो भैया हमार सब एक गरियावल में होता, दूसरी तरह होता, मैं संतोष भाई कहतन गरियावता। चला ठीक है, हम तहार बात कब माने, जब तू आज घर से कदम हिलबे ना, जाबे ना। आज कब ना कहाँ ही ऐसे धक दबाव रही, तब तो लाए। नहीं, तब तो लाए ना, दुआरे मुहारे ना, पे काम बूत जो ना, काम बूत करा, आज का तो गया ना, फिर ठीक ना होई। आवत ही है। नहीं, अबहीं ना शुरू होई, देख। अरे, तो माठा पी के आवत है, तो बाढ़े ना। नहीं, तू रह दे जाए। एक बटुई माठा पूरा पी जाए, लाग है, बहुत जोर आवत है। साथे चलते हैं। देख ले अम्मी, इनका सहूर देख ले, ये यार, तोरे सामने मजाक करत ही हैं। यूं खड़ी रह, पिछवारे तू लौट के आओ। ना, हमका बीक लागा है ना, नहीं, हमका के छिदा ले जाए। चला जावे ऐसे। हम कह के आवत है, 2 मिनट रुका बस। और ना आया तो देखा। हाँ, तो ना आऊ तो देखू ना। अम्मी देखित ना है, भाग गई अब के पीछे। अबे कितनी देर लगावत है ना, आवत हो चली। हाँ यार, चला देर होत क्या वैसे? मूड खराब करेगा। चली का? ये हाँ, ये ना, ये ना, ये ना। चल, खुद कैसे होता है? अरे बचाई क्या पता नहीं यार। अबे यार, ये सभी। ओ, ओ, ओ। अरे यार, पकड़ा भाई। देर से पकड़े रहे थे। ओ, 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 का हुआ भैया? मंगल हो। ओ। तो हाँ यार, रास्ता आइए, जा, चला जा घरे। ए भैया, ये घरे तक पहुँचा दे भाई, बहुत जोर ठंडी लगा है, अचानक मर जा भाई। अरे यार मंगल यार, भाई तोरे घरे जा रहा, तोरे अम्मे बिगड़ रही है। अरे यार, तो हम जाके जी बाबू ले तुम्हें सोच ले, हम अपने आप पे बैठ ना पावत है भाई बहुत। अरे यार, तो मेहरारू में गरियावे लागे। अरे कुछ भी हो भाई, जैसे ले आके उसे पहुँचाओ भाई, ना जान लो जिम्मेदारी हो तो। अरे छोड़ देना। ओह, नहीं, ना यार भाई, भैया घर तक पहुँचवा दे यार भाई। यार बेचा लेकर छोड़ना है साहब, मरोड़ ये तो चल, नहीं झटपटा ना। बहुत ठंडी लगे भाई। ओह, ओह। पकड़ ला यार, कठन से का पता। ओह, ओह। कापा जी, नीम न कहे माठा तनिक पिया। ओह। माठा अढ़ाई के पी। भौजी। का भा भैया? अरे? ओ, ओ। का भा? आई गए बिढ़ाई के? बिढ़ाई के नहीं भौजी, एक काने में कुछ बान्हे ना रहे, ऊपर से माठा पी ली रहे तो। सारी कमी तोहरे है। हमार नहीं, बतावत ही ना, काने में बान्हे ना रहे, रास्ता में बहुत जड़ात रहा। नहीं, तू कानवा में घुसुक के लिया गया ही बरे। ठीक है, अब की वो खाई जाई है। एकदम अम्मा दवाई करा रही, भले होई के रहे, कहे रहे घर से बाहर जिन जाया, तो कहे हम तो जात ही, हमका बहाना पट्टी पढ़ावत है। उतर बे। इनके जूड़ी चढ़ी है ठंडी। उतार सारे जल्दी। जो भी आई गया है इनसे हम नरक करे हैं एकदम। आराम से लइ चला। अरे बे, तहूँ पकड़। लइ चला। जल्दी उलार सा। उलारा जल्दी। ए, ए, मुड़ी, मुड़ी। हाँ, हाँ, हाँ। मुड़ी, मुड़ी। उल्टा सीधा नाचा सब जने ही। भले अब तू अघाई जा तबे ठीक है। ओढ़ाई जा। दाब, दाब ले। आए, ऐसे जिन चढ़ बैठा, सांस फूले मर जइहैं। हाँ। अब हम सब चलते हैं, अब जाते हैं, थोड़ा दूर जाके। कहाँ जात है? अरे, अपने घरे जाबो। अबे घरे अरे जिन जा, अब जौन परेशान कइ दे है। और लिया गए हुआ ठंडी लाग गया, तब घरे जाता है। पहले डॉक्टर के लगे फोन लगावा, जल्दी फोन करा। कहाँ पे? हाँ। वो नहीं, भैंसी वाले डॉक्टर के नंबर है, जो भैंसी का इलाज करत है। का जानी कहाँ कहाँ पागल देवर हमरे चाठी लोंगाड़ा। भैंसी के डॉक्टर के बोलावे, मनई के डॉक्टर के बोलावे का है। नंबर ना तो उन्हन के कोई याद आवे? गोबरी वाले डॉक्टर के लगे जल्दी फोन करा, हमें जल्दी सुई लगावे। अबे नंबर का आप? बिना सुई के कंट्रोल। 98। 08। 08। 08। बिना जौन सुई लगाए ठंडी कंट्रोल ना करे। अब एक ना ऐसे ठंडी लाग रही इनके। हाँ, ये नेटवर्क ना बगली बतलाए का होता है। अम्मा जल्दी आवा, या देखा बिढ़ाए यहाँ। रोकत रहे जा जिन, अन्हरी पढ़ाई के गएन है। बहुत हमार जीव बियाए ले है, यहाँ का करी हम, कथरियो ना बिछाए पाए। अरे डॉक्टरवा फोन के थे, नाही उठावत है। का हो छोटका, फोनवा लाग? नाही भौजी, हम कल ना उनके मेहररुआ फोन उठाए है, कहती है कब्रिस्तान से बाहर है। कब्रिस्तान के बाहर ना, तो का कब्रिस्तान के अंदर कइ देबे का, जान ले हा। का भा? उ कब्रिज क्षेत्र बाहर बतावता, कंपनी यहाँ बोलत है। मैया नेटवर्क ना है। हाँ, फिर लगाओ दोहराई के। हाँ, हाँ। लागे ना कैसे? स्पीकर पे रखा। हाँ, स्पीकर पे है। दिमाग खराब है, एक से एक बिढ़ाई लेत हैं, जो भी आई जात है। घंटी जाती है। हेलो। हाँ, हाँ भैया, के बोलता हो? अरे डॉक्टर, हमके बोलते हो का, छोड़ा, तू कहाँ बाटे का बतावा। भैया, हम ही चौबेपुरा में ही। कहते बस, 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 वही कहती है, मतलब वही गाँव में मोबाइल का है। कौने कहती है तू? भैया, कहा तो है यार, चौबेपुरा में वही दक्षिण ओरिया आई, का कहती भैंस क्रॉस करत ही। कहते पूर्व ओरिया आई जा, जो ना, इनका अपने भैया के नाम बता दे, जानत है। अच्छा सुना। हाँ। ये पूर्व कहती है जो उनके घर दिखात है। नाम ना बता। हाँ, हाँ। मंगल के जानत है ना? अरे, एकदम हमार पहचानी है। हाँ, उन्हें हमार भैया लागे, उनके ठंडी बहुत तगड़ी लाग गया। चला उतर रच के यार देख लेते हैं। कहते जितना जल्दी हो सके उतना जल्दी आओ। अरे भैया, अब का थी भैंसिया क्रॉस करे ही, अब उहे करत ही तो कई दिन आवत ही। आए भैंसी उसी के बाद में चला यार, ओका छोड़ दे, तू चला उतर यार, बहुत तगड़ा जड़ाता है। चला ठीक है भैया, आवत ही, आए। का हमार मनई मर जाए तो वही है, जुबिया ले हैं, हाँ? अरे आवत ही, के आई बोलती है। कुछ ना यार, कुछ ना, वो स्पीकर पे फोन है ना, मुन हो जाता है, जल्दी आओ। चला ठीक है भैया, आवत ही, रखा। चला। चला आओ। हाँ, चला, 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 चला। आफत ही है सारे का। दिमाग खराब। का? No, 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 no. का भाई रे? का भाई का? अरे? No, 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 no. ठंडी लागी। इनके ठंडी लाग गया है। एहे बारे तो सब केहू लिया, लिया गवा है और का आने बारे? अच्छा, भाग, भाग, गाड़ी ले। एहे बारे ला, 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 सब जने का है बिढ़वे बारे। देखत गया अम्मा, जान तो दिमाग खराब है, इनका मना करत रहे, रोके रहे ना, तब वो चला गए दुनिया के उठाई गिर के साथ हैं। आ इनके जौन जूड़ी ठंडी पकड़ तो बहुत जोर ठंडी लाग गया, बोलाओ, बोलाओ ना डॉक्टर का। अरे चंदनवा के लगा गए, फोनवा करत बाटा, फोनवा करा है। का भा, का भा? आई गए डॉक्टर। भैया डॉक्टर, उनका दोनों का भाई बहुत जोर ठंडी लागत है। ठंडी लाग गया है। उड़ा दे। खोल जिन ज्यादा। अरे रुका यार, अब खोलबू तब तनका देखब। अरे खुला बा, देखा डॉक्टर, बहुत जोर ठंडी लाग गया है। सुई लगाओ पहले, इनका ठंडी कम होए। अब वही हम ली नहीं का थी भैंसू गोरू वाला सब सामान। अब ऐसे यार हम कैसा देखे चली बस। अरे डॉक्टर, तू तो कौनो जुगाड़ करते हैं, जल्दी आराम होता है इनका। देख लेते ही, हड़बड़ा जिन ना। हड़बड़ा का, हमार सबका जीव निकलत है। इनका उठा के पहले बैठावा। उठाओ। ए, रथ के कुछ सहारा देबे। जब भले रही है ना, केहू कहा सुना ना करी है। केहू का कहा सुना कराई। करबे हथवा देखी तो। अरे हड़बड़ा जिन ज्यादा, वो कुछ ना है। हाँ। बस ये ठीक हो गया है इनका, जानती है। हाँ। ज्यादा वो दिक्कत ना, इनका करियो नून झराई दई दे, इनका सब सही होई जाए। अरे भैया, ठंडी करिवा नून से थोड़ी जाए, नजर थोड़ी लाग बा। इनके ठंडी नहीं लागी है, ये उसने अच्छा ही बतावा। अरे यार, कुछ ज्यादा ना लागत है का इनके? अरे भैया, ज्यादा है गया डॉक्टर, तू कैसे बोलत हा? अच्छा, ऐसा करा ना। हाँ। इनका बतावत ही एक ही जुगाड़, उहे करे जाऊ बस। कौन जुगाड़ बतावत हा? बतावा। इनका माठा ना 2-2 3-3 ml ना पियाऊ, ये ठिकाई गई। माठा पिए ठीक होइ जाइए? हाँ। माठा तो बस सबेरवा पी के पेन रहे नहीं। आ केतना पिया रहू? आ 1.5-2 लीटर पिए रहे हैं। ले, अब तू अपने मन के करबू त का होए, बीमार न होइए और का होइए? का करी, कौनो अरे दवाई तो कौनो दवाई तो जब ले हो, दे दे, थोड़ा थोड़ा आराम हो जाए भाई। इनका कैथा और गलगलहवा नींबू के ना, उहे जूस बनाई के इनका पियावा, ठीक होइए, लेकिन ज्यादा ना है। हाँ। एक आध गिलास पियाऊ बस। दिन भर में कै दाँव पियावे का है? पिया दू, दिन भर में 40-50 दाँव पिया दू। 40-50 दाँव? हाँ। मिक्सर में पीसे के पड़ा फिर। अब चाहे जेथस पीसा, उ तोहार काम आ। जानती है? हाँ। ये पिया जब ठीक होइए, टन टन होइए, टहरे लगी। चला ठीक है, कौनो बात ना ना, इनका खुदे रोकत रहे का तो जाजी ने मुँह बनाए के मनवे ना। इनका भेज दे रहू। कहाँ भेज दे रहे? सेवारी में टहरत हाँ, चार ठे बेटहना के साथे कहाँ भेज देब? अरे हड़बड़ा जिन, अब हम का थी भैंसी के सुई ली नहीं, काय काठी लगा दी। चमारे रहा डॉक्टर, अब रहा दे, बता दे यार, जौन जौन उपाय बताया हम ओका करबे, जानता है? हाँ, ओका कैले। और जानती है, और इनका जौन है, इनका परहेज उरहेज, जैसे चावल वावल दबाई खियावा एकदम। ठीक है। परहेज कौनो चीज की नहीं है। जा फिर। रोटी लेकिन कम कर दू रोटी। फिर जा, फिर जाई हम कैथा उथा जूस, गलगला नींबू एक जूस ओस बनाई। हाँ, बस जल्दी। जाओ। जा जल्दी लेके आओ। हाँ। बाकी केहू देख, घर है कि नहीं? अरे हियाँ खटियो बिछाना, दुअरवा और जड़ाए, ले चला बेडा पे इनका। अरे हमरो कुछ दे देबू तो जाई ना। जब तू सुइया दवाइया ना करा डॉक्टर तो केथक पैसवा तोका दी? अब इतना जौन गाड़िया से तेलवा फूके। आ तू तो कहा ही हम गाँव में नहीं तो कहाँ से तोका हम जौन हटे दे दी। जा तू सुई दवाई एको ना करे, हमार मरीज भले ना ना, तोका हम पैसे पैसा लागा है। चला ठीक है, जात ही। जा। अम्मी हो, जानती है अम्मी हो। एक चीज तो भुलाइन के रहे। का? इनका ना बासी मुँहे ना, का कथी, 1 किलो अरमूज खियावा। और? तीन टाइम खियाऊ। और कुछ? हाँ, हाँ, और केलो। ठीक है, जा तू, अभी सब तो है ना, का सबका व्यवस्था करके मंगावे के पड़े, लेकिन डॉक्टर है जौन बताओगे ओका कराइन के पड़े। हाँ, और गरम पानी के साथ इनका का अथी दवाई दू जिन। अच्छा। ये सब। हाँ। और इनका सही पूरा फ्रिज के पानी एकदम पियाओ, एकदम टनाटन होइए, टहरी है एकदम। चलो ठीक है डॉक्टर, जा हम जाते ही पहले इनका खूब तपाई सपाई, आ ओकरे बाद इनका ओढ़ाए ओढ़ाए पहिरा ना दी, मुड़े उड़े में नफरल उफरल बांध दी। हाँ, नफरल बांधे, चाहे मफरल बांधे, चाहे जोन। हाँ, ठीक है। एकदम टनाटन होइए जाती हैं। अम्मी हो, चला इनका लिया चली घरे में। या, घुसुर जात हाँ, कैसे करी? खटी में छिदाए ले चला, जल्दी छिदाए ले चला। No, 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 no.